बाकी तेरा प्यार पूजा है, तेरे सिवा कौन मेरा दूजा है यार। हमार एतना मुड़वा पिरात चहिया बिना, जब तक चहिया पाइत नाय, हमार मुड़वा उतरबे नाय करत। पता नाय कैसे हमार ई आदत बेकारी गए। का जानी कहाँ छोटकी बाटे, लउते चहिया किंची बनाए के दे देते, पी लीत, हमार ई मुड़वा उतर जाते। का अम्मा, तोर तबीयत खराब ही है? ये मुड़वा हमार पिरात है, सोचनी वही चहिया बिना पिरात होए, ये सोचत रही चहिया बना के लाके दे दे तू हमका। अबहीं सारा काम कइके छुट्टी पावत है, जैसे छुट्टी पाए न वैसे हमका फिर एक काम बताए दी। अच्छा बैठा, जात है लइ आउब बनाई के। ले पकड़ो चहिया, पी लिया। ला पी ली। आ किंची छोटका मरे ही मुड़वा में तेल लगाए देती। अब हम कुछ करब वरब ना, हमरे बस का ना है ना। जब ही देखा एक्को मिनट का आराम ना है ना कि एक्को मिनट का आराम कैली। कहूँ कुछ बर्तन मांजे का है, खाना बनावे का है, कपड़ा धोवे का है, सब सारा काम कइके वहीं के छुट्टी पाए, तब इनके मुड़वा मीन the. दवाई ववाई खाए ले पौड़ा। हमारे दवाइया से मिटे ना, नाहीं तो हम तुहे कहबे न करी, हम खाए ली कब्बे। अच्छा ई अम्मा, तोहार रोज रोज कई नौटंकी हमरे बर्दाश्त से बाहर ही है। का तू हम कह देन, तू जौन है तना नखरा देखावती है, का कह देन बताओ तू ना? किंची तला ठोके कहत है, कौन तू लाठी मार देन? देखा अम्मा, हमारा जीव आटे, दिन भर यही कामे में, यही घरे के कामे में लाग रही थी। अरे किंची भी तलवा लगा देबू तो कट जाबू। अब्बा अपने आदमी से बताई थी, अब्बा आज इनके बताई थी, जौन है किंची बन का तेल कहन कि जौन है ठोक दिया, लगा दिया किंची माँ मूड़ पिरात है। लेकिन ये वनानी नहीं, उन्हें हमसे लड़त ही है। सवेरे निकरे महतारी के लगे फोन करी थी, नहीं बेटा कह दी लइ जाए पहुँचाए, हमें ऐसा मने की जरूरत नहीं है। जब किंची भय में ये बनाए नहीं सकती तो हमारे घर में रहे कौन फायदा है इनके? चाहे रहे चाहे चली जाए। का भा, का एकदम गुस्सान या तू? का भा, कुछ नहीं, हमरे मुड़वा में दर्द होत रही। छोटका कान थोड़ के तेल ठोक देत, कहती हम ठोकब ना। एक किंची बतिया के ताई तू दाका मचाया हो, दवाई खाई ले पहुड़ो, सारा दिन खेते में मरो, ओकरी बाद आके घरे के नौटंकी देखो। हमहिन झगड़वा करत ही, एक किंची किंची बतिया के ताई, अब किंची लगा देती तो का ये कुछ हो जाता? अरे ठीक है, ना लगाए, ना लगावे। कैसे ठीक है? सबरहिन इनके महतारी के लगे फोन करी थी, फिर इनके बताई थी, ये सब सिखाई पठाए हैं। इनका यहाँ से ले जाए, नहीं बेटा के लगे पठाई थी, ले जाए छोड़ के आओ इनका। हमें ऐसा मनाई जरूरत नहीं ना। तो है दू जने के जौन मन कहा, जौन जौन मन कहा कह डाल, ये तू करत रहे। जवन कर ले रहलू तू, है करल बा पतोहिया, जवन कइले रहलू तू। अच्छा, तू वही के वारिस होई के बोलत हा, हैं? तू ओका मूड़े पे चढ़ाए बाटे। अब हम जात ही, हमसे तुहका उनका परेशानी है। अब हियाँ से चली जाते, हम एक्को मिनट हियाँ रहब ना, एक्को मिनट हियाँ रुकब ना अब। जा, जौन मन कहे तोहरो करा, तोहे के समझावे।